माई से अपने कहि दिहन है कि ए माई, भैया के हमरे ससुरारी में ना पठाओ। हाँ, हमरा खाई का पानी बनावे के नाई आवत है, लेकिन माई हमार बात कहल का नाई मानिन कि हमार बात कहल का मानी जाए। जब जेठनिया एक्के मा रही, त हमहू सोचत रहन कि नाई है, वही मा लाग लतियान है, जेठनिया हमार बनाई के खिवा दी हमरे भाई के। अब बताओ, हमार भाई हमरे मुहारा पे आई जाई त भूखे रह जाई। केहसे हम जाई चिरौरी करे खातिर कहे कि बहिनी तनी एक और खाई का बनाई दियो, हमार भइवा आवती है हमरे मुहारा पे रक्षाबंधन के खुशी मनावे। हाँ, अरे का हो ललकाई, ई तो हियाँ आई है, सुनेन है तोहार भैया आवती हैं, हैं? तोहरी मुहारा पे, तो तू घरइ छोड़ के यहर वहर बगल भई हयू। अरे अब का कही रे दखिनहवा, का कही, सोचे गुने हमार तो टाइमवा नहीं बीतती है कि सोचे गुने हमार टाइमवा बीती जाए। हाँ, माई से अपने रोकेन है कि भैया के ना पठायो हमरे मुहारा पे, लेकिन माई हमार मानी नहीं, जबरन हमरे भैया के पठवती है हमरे मुहारा पे। एक और खाई का बनावे के राउते नहीं है, नैहर मा तो कइबे नहीं किहन ना, ओकरे बाद में बड़ी बड़ी बात फेंकेन ना। अब आज बताओ हम कौने लेखा हम काम कई के दियाई, आय? कौने लेखा हमका खाई का बनाई के दियाई एक बार? धन्य के बाटिउ दादा, धन्य के बाटिउ। हाँ, हाथी लेखा शरीर लिहे बाटिउ, एक बार खाई का बनावे के नाई आवत बाटे, आय? एक बार खाई का बनावे के नाई आवत बाटे। एक ठो पिल्ला भर के लड़का रहती हवे, वहू के खाई का बनावे के आवती है, और तोहरे एक बार खाई का बनावे के नाई आवती है, आय? केकरे घर से मांग के लइके आइबा दादा, खिवाइबा अपने भाई के? हे बहिनी दखिनहा, का कही हम, बस रहत रही तब कहत रहन कि नाई है, तबीयत खराब है, मूड़ पिरात है, बुखार चढ़ी है, जब एक्के मा रहन तब। अब जब जेठनिया हमार बात के अलगा होइ गई, तो चाहे दुख होए चाहे सुख होए, कई का दियही पड़ती है, लेकिन का करी, हम नाई बनाए पाइत हन। अब बूढ़ा बूढ़ा खाती नहीं, होटल से मंगवाए देत रहन। अब भैया खातिन कैसे मंगवा दी? भैया हमारी एक्के पारीखदारी हैं। अब जा कहूँ मंगवाई होटल से, तो कहिहैं, "या दीदी, तोहरे खाई का बनावे के नाई आवती है, हैं?" वबा भवानी परे जाए दादा। हाँ, ऐसन शरीरी पाए, वबा भवानी परे जाए। अरे दखिनहा, जवन कहे के रहुआ, जवन कह लियो, हमारा समय गिरा है। हाँ, चंदा चमका जिन अंगनवा मोर ललनवा रोइहैं ना। चंदा चमका जिन अंगनवा मोर ललनवा रोइहैं ना। ललनवा रोइहैं ना हो, ललनवा रोइहैं ना। चंदा चमका जिन अंगनवा मोर ललनवा रोइहैं ना। सासु जमइहैं देवता मनइहैं आपन मंगिहैं नेग। सासु जमइहैं देवता मनइहैं आपन मंगिहैं नेग। सासु भड़का जिन अंगनवा मोर ललनवा रोवै ना। सासु भड़का जिन अंगनवा मोर ललनवा रोवै ना। चंदा चमका जिन अंगनवा मोर ललनवा रोवै ना। चंदा चमका जिन अंगनवा मोर ललनवा रोवै ना। जेठनी जवाई पिपरी पिसाई अपनौ मांगी नेग। जेठनी जवाई पिपरी पिसाई अपनौ मांगी नेग। जेठनी तड़का जिन अंगनवा मोर ललनवा रोइहैं ना। जेठनी तड़का जिन अंगनवा मोर ललनवा रोइहैं ना। चंदा चमका जिन अंगनवा मोर ललनवा रोइहैं ना। चंदा चमका जिन अंगनवा मोर ललनवा रोइहैं ना। ननदी जवाई कजरा लगाई आपन मांगी नेग। ननदी जवाई कजरा लगाई आपन मांगी नेग। ननदी भड़का जिन अंगनवा मोर ललनवा रोइहैं ना। ननदी भड़का जिन अंगनवा मोर ललनवा रोइहैं ना। इहे हाल इहे दखिनहा बहिनी, लड़का देखी कि खइका देखी, आय? बताओ हमें, अब तो इज्जत के बात है, दुई में एक विचार करही के परी। चलित है बड़की जेठानी से कहित हन, कहि देहैं तब तो ठीक है, अब नाई करिहैं तब ठीक है। हाँ, कौनो कामे पर हमहू वैसे ठेंगा देखाइ दियबै, अगर जे कहूँ हमरे भैया के अउते में बात ना मानिन तौ। हाँ, हे बहिनी, चली हम अपने घरे, आ एन्हरे देवरान जेठान के रहोवै मामिला, तब रही गंभीरे गंभीर। हाँ, कब्बो लड़िहैं झगड़िहैं, कब्बो यक्कै मुँही भई जइहैं। नाहीं तो दादा, वही मा हमार सास तो हमार लुगा लहंगा उखाड़ के खड़ा होइ जाई। या बड़की जेठानी, बड़की जेठानी, हाँ, बड़की जेठानी, ए बड़की जेठानी, दादा कहाँ गई हो, नाहीं बोलती हो? आय, बड़की जेठानी हो, ए बड़की जेठानी, बड़की दीदी, ए बड़की दीदी। हाय रे हमार बपई, का होय रे? आय, का होय? तै तो ऐसे अर्राती है जैसा लागत है कहीं के भुजिया झुराती है। का होय ऐसे अर्राई परी है? आय, का होय? बाता भाई परोसी बराबर, कवन हमार तुहार लाग लिहाग रहि गा है? हे बड़की जेठानी, एक ठो हमार गर्ज परि गवा है, बहुत एक भारी गरज है, वहका निपटारा करवा देती तो बहुत बढ़िया रहते। हाँ। भतारा काटव, अबही वह दिनवा कीट कीट हमरे बपवा, हमरे महतरिया, हमरे भाईवा, हमरे भौजैया के गरियायु है, ओकरे बाद आज हम तोहर गरज निपटाई जाई। हाँ, तोहर गरज निपटाई जाई भतारी काटा, चली जा हियाँ से, नहीं तो तोहर हम इज्जत उतार लिया पाई। हाँ, यक्को करम बाकी ना लगाई कि बाकी लगाई देई। नाही बड़की जेठानी, ऐसा ना करो। झगड़ा बवाल तो सबके घर मा होती है, जहाँ चार बर्तन रहती है हुआँ खट्टर होते है, आवाज अउते है, तो काहे ऐसन करती हो बड़की जेठानी? हमरो गर्जिया राख दियो, हमरो इज्जत के सवाल है। हमरे भैवा बपवा के गारा तोपत रही तब ना इज्जतिया के सवाल रही। जैसे हमार भैवा बपवा रही वैसे तुहार तो भैवा बपवा रही कि तुहार ऊ होए, सोने के मिल के आवा है, जवन वहका लाठी न लागे पावे। जबले उ बेइज्जत न करी तुहका, तबले हमरा जीव का ठंडक ना पहुँची कि हमरे जीव का ठंडक पहुँच जाए। हाय रे दादा, का होए? आय? का होई तोहरे दुनहो जनी? हरदम जब देखो जब तुर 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 लड़ते रहती है, जैसे लागती है जेठान नाई हुआ कि जेठान देवरान हुआ, सवत बनी है उ दुनहो जनी, सवत है। देखो बहिनी दखिनहा, इतना दिन होइगा झगड़ा भए, लेकिन एकरे दुआरा पर हम नाई गएन, ना तो हम गएन, ना हमार लड़िका गवा, हम आपन लड़िका बचाई लिहन। हाँ, हमार लड़िका मान गए, लेकिन ई भतार काटी काहे खातिर आए हमरे मोहारा पे? के कहिस रहे यहका कि जाए हमरे मोहारा पे? आय, कह दियो यहका चली जाए हमरे आँखी के निगाह के तर से, नहीं तो अब बहुत भारी बवाल खड़ा होइ जाई। हाँ। नाही बड़की जीजी, ऐसा ना करो, आइन है कौनो गरज पर तो उनहु के गर्जिया सुन लिया, काव कहती है, काव नाई कहती है। का सुन लिया ई? हमहू के खबर मिली है। हाँ, गाँव भर हमार दुश्मनवे नाई हवे कि गाँव भर दुश्मनवे है। ओकर भाई आवत है तो चली खाए का पानी बनाई के ओकर इज्जत बनाई हम। हमरे भैवा बपवा के कौनो इज्जतिये नहीं है, ओकरे भैवा बपवा के इज्जत है। कुल नाक कटहा दहिजरी पुतवे, कुल नाक कटहा दहिजरी पुतऊ लोग हमरे मोहारा पर हिरकिहैं ना, जाए अपने बहिन बहनोई के लगे। हाँ। हाय रे हमार बपई, अब तो लागत है कि जेठनिया हमार मानी नाई, यही मेर के गारी दिहिस। हाँ, एक बार खैका का बनावे कहन कि हजार हजार गारी दियत है। ए बड़की जेठानी, कहा तो तोहरे गोड़वा भहराई परी, जितना गलतिया किहन है, वहके खातिर दुई चार हाथ, दुई चार डंडा मार दियो, लेकिन हमार इज्जतिया ना डुबाओ बड़की जेठानी, हमार इज्जतिया ना डुबाओ। कह दिहन भाई, सामने हियाँ से चली जाओ, चली जाओ, नहीं तो ठीक ना होई। हाँ, कि ठीक पर आई, जाओ हियाँ से जाओ। नाही बड़की जीजी, नाही भगावे के चाही। ओकरे वतने ले बुद्धि रहा त वतने ले कहिस, जाए के एक बार खैका बनाई दियो। अपन नाई ज्यादा सही तरकारिये भात बनाई दियो, सुखे भात बनाई दियो, कम से कम ओकर भैवा आई देखी जुड़ाई त जाई। हाँ, आई झगड़ा बवाल तो होते रहती है। हाँ। कैसे कहिस, कैसे कहिस दरिद्दर, हाँ? बताओ, गए रही हमरे नैहरवा मा देखे हमरे बपवा के, कि हमार बपवा दरिद्दर है कि अमीर है कि भिखमंगा है कि कैसन है, हाँ? ये भतारी काटो जब होई जब ऐसे लटर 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 गारी दियत हिन हमरे बाप भाई के, हाँ, उखाड़ तोप के बैठाई दियत हिन। ई नाई कहिहैं कि जैसे उनके भैवा बपवा वैसे हमार भैवा बपवा, इतना ले नाई सोचत ही। ऐसे करेजा मिमोर के रहि गएन दखिनहा बहिनी, करेजा मिमोर के। तब जब नाई हम बर्दाश्त कर पाएन, तब जाए के तोहरे बड़े जने से कहेन कि नाई है, यह घर मा नाई एक मा बसर होई, अलग में बसर होई। तब वह जाए के यह टुटही झोपड़ी लिहिन है अपने हिस्सेदारी में। हाँ। अच्छा ठीक है बड़की जीजी, उ कुल बात छोड़ो, जाओ पहले खाए का पनिया के रुजवसवा कइ दिया, ओकरे बाद में अपन जवन होई जवन देखा जाई। देवरान जेठान में तो झगड़ा होते है। हाँ। या छोटकी, छोटकी, अरे का बनावत है रे, बड़ा तेज महकत है। वहाँ जाए के दुआरा पर महक पूरा गमगमाहट करत है, का बनावत है? जानत नाई है यू सासू अम्मा, तब अब हम आपसे काव कही? का कही, यहै चार ठो गरिया दिहिन है, ओकरे बाद न बलाए के लाइन है बड़की जेठानी के, हमार भैया आवत हैं। हाँ, रक्षाबंधन के त्योहारी पे। तो यहै कहेन है कि नाहीं है कुछ हमरे घर में मेवा मिष्ठान खाना पानी बनवाए देतिन, और काव करी चाहने। एक तौ देखत ही भतारी काटा सावन भादव में एक बूना पानी नाई गिरत है, और दूसरे तू घर के सत्यानाश करत ही हो, हैं? घर के सत्यानाश करत ही। तोहार भैया आवत हैं, आपन गठरी मुठरी बांध लिहो, जाए के रुही अपने नैहरे के जितना धन दौलत होई हुआ सत्यानाश किहो। हाँ, हियाँ नाई सत्यानाश करे खाए। हाँ, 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 तू आइ गयो, आइ गयो दादा, पहिले में आइ कर पहुँचो। लागत है कि तोहरे ओंघई नाई लाग रहा पूरी रात। आइ कर भी ना हवे घुसर गयो है हमरे घर मा। हे सासू अम्मा, गोड़ धरी कहाने। हाँ, गोड़ धरी तो हमार दीदी कहाँ ही? वही तोहार दीदी, जा उहाँ बैठ के पकड़ के चपकाओ। ए बूढ़ा, काहे ऐसन कहती हौ? भैया हमार अइबै किहे है, तो यही मेरवा के ना बतिया करो। अच्छा, मुहरवा पे आइगा है तब। ए भैया, भैया हो, ई बताओ, हम ई नैहरे में का करत रही, हैं? का करत रही? एकरे खाए का पानी बनावे के नाई आवत रहा, तो एका कहीं नहीं कापी कलम थमवाई दिहे रहा। का करे खातिर एकर बियाह शादी करवाई दिहे है, ओकरे बाद ना आई के हियाँ नाक कटवाई दिहिस है, खाए का पानी में। गझिन बगिया पतिया डुअलत नहीं, गझिन बगिया पतिया डुअलत नहीं, गझिन बगिया पतिया डुअलत नहीं, गझिन बगिया पतिया डुअलत नहीं। केतन बलाई आहि रे ससुइया का, केतन बलाई आहि रे ससुइया का, ससुइया हरामजादी बोलत नहीं, ससुइया हरामजादी बोलत नहीं। गझिन बगिया पतिया डुअलत नहीं, गझिन बगिया पतिया डुअलत नहीं। केतन बलाई आहि रे जेठनिया का, केतन बलाई आहि रे जेठनिया का, जेठनिया हरामजादी बोलत नहीं, जेठनिया हरामजादी बोलत नहीं। गझिन बगिया पतिया डुअलत नहीं, गझिन बगिया पतिया डुअलत नहीं। त भैया ऐसन है कि यहका अपने संघरी मा लिहे जाओ। हाँ, यहका ससुरार नाई पुरवती है। ससुरारी मा रही त कारबार करे के पड़ी, और सबका यही खोए वही के चूल्हा चक्की अलग करवाई। एसे बढ़िया एका नैहरवे पुरई। हाँ, अब हियाँ यहका लिहे जाओ नैहरा माई, समझो? का बड़की जीजी ऐसन बेइज्जती करत है? भैया के समनवा कम से कम अब तो मुँह बंद रखो। हाँ, अरे ललकी दखिनहवा नाई जानत है, उ जब से आइन है यह घर में तब्बे से हमसे दुश्मनी निभाइस है, तब भला भैया के समनवा हमार बेइज्जती नाई करिहैं? आय बताओ हमें केतना बेइज्जती करिन, कब से खड़ी होइके हम नाई सुनित हैं, लेकिन का करी, अभी भाई हमार मोटरसाइकिल पे के नाई उतरा है, हुआँ बैठा है, देखो उतर के आवत है कि वैसे मोटरसाइकिल घुमाई के चला जाती है। हाँ, इतना बेइज्जती नाई ठीक होत है, केतना बेइज्जती ठीक हुआ है। इतना बेइज्जती होवे के बादो में इतना धसबो भतारी काटो कि धसी जाओ। हाँ, नैहर सासुर के मनई आइ जाए तो उनके सामने जेठान बेइज्जती कराई। हाँ। देखा बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन देख लियो, यही के कहत है कि पटीदार पटीदार। हाँ, पटीदारिन मा बस नाई झगड़ा बवाल होई, लेकिन जब कौनो रिश्तेदारी नातेदारी आइ जइहैं, तब हमें जरूर दुश्मनी करवाए दीहैं। अब वह देखो, देवरान जेठान मा भवा झगड़ा, अब भैया के सामने भवा ललका के बेइज्जती, केतना अफसोस के बात है।